अरे दौलत राम, अरे देखा, अरे राम हो। अरे राम हो। रास्तवा आपन सही देखता बहि गया। हाँ, कहो, कन्हई राम हन का? चली देखी तो। कहो कन्हई राम, ए कन्हई राम। का भैया दौलत राम? कहत ही ऐसा पानी वानी बरसे, धान वान एकदम होइ जात बा ठंडा। पानी हमका लागत वैसे न बरसे। हाँ। हमार देखत हा, बढ़ता ही नाहीं, ऐसी ज्यादा होता ही नाहीं। देखत ही, ए साला बढ़ता ही नहीं, अब ऐसा पानी नाहीं बरसत बाटइ। अब इंजन से कितना पानी भर जाए, इंजन देखत हा बैठ जात, वो पानी है ही नाहीं। उहे तो। कितना इंजन से भरबा? वही हम सब लखत हन बदरी, कब बरसई, कब बरसई। जब नाहीं बरसे के रहत तब तो बरसत है, अब जब बरसे के रहत तब नाहीं बरसत है। सही कहत हा, हमका लागत बा अबकी ने, अबकी धनवा ऐसे रह जाए, फुटबे न करे। जानत हा, ऐसे रेड़ हुई रह जाए। हाँ, हाँ, हमहू को लागत वैसे देखत हा एकदम बटेर, बटेर। देखत हा, एकदम रेड़ान में बस वैसे। धनवा से बड़ी गसिया होइ जात बा। हाँ, अब कौनो यार, का कही जाए, बहुत दिक्कत बाटे। हाँ, सोचा कुछ साल जौनी पानी आवे। भगवान इतना घाम केहेन देखत हा, जैसे लागत मूड़ फाट जाए। हाँ। पानी कतम दिखात रच्चो, पानी रच्चो न बरसे अबकी। अबकी झूरा अकाल हमका लागत परी है, पानी वानी बरसे नाहीं ने। देखत हा, निच्चो बदरी कतहु नाहीं देखात, कुल साफ ही देखात बा। हमार देखत हा, हमार धनवा जैसे जानत हा, रोग पकड़ ले बाटे। पानी भरत ही तबो कौनो असर नाहीं पहुँचत बाटे। अब इंजन से पानी कितना भरी? हम्मे देखत हा, हम तो रोज इंजन कइन भरत ही, तबो रिच के बाढ़ बाटे, और तोहरे कम देखत हा, एकदम झुराई गया हाँ, तब तोहरे ते तब हमार ते रह गए बाटे। हाँ। एक काम करा, हाँ। चला सरपंच के लगे। हाँ, हाँ। चला सरपंच के लगे, के जान कौनो जुगाड़ उगाड़ कौनो बतावइ। चला। ने? चला, आओ, चली। आओ, चली, चला। कहो दौलत राम। का हो कन्हई राम? सरपंच ना दिखात हन का? दिखात नाहीं है ना मऊ के। एक काम करा, आओ एक जान घर में होई, घर में होई, आओ। चला। कहो दौलत राम। हाँ हो। सरपंच सुतई हन का अबे? लागत तो हमें वही के। एक काम कर, बुलाओ, बुलाओ। ए सरपंच। सरपंच। सरपंच बाटा हो। बाटा हो सरपंच। अरे के आज सुबेरे वही नटई फारई लागा हो, आवत ही। बैठा। सुबेरे सुबेरे आ गया यार, आज खाओ पियो में आफत कइ दिया आ गया तू सब। कन्हई लाल, का परेशानी बा तोहार? अरे सरपंच, परेशानी पूछा जिन, परेशानी बहुत बा, बहुत बा, बहुत बा। अरे कवन परेशानी बे? अरे सरपंच, जानत हा, परेशानी ई बाटे कि पानी ओनी देखत हा बरसतई नाहीं ने, हमार से एक धान ओन एकदम जान ला जर जात बा। बाढ़े के का आई, उ जानत हा भुटुन्नी अस रही जात बाटे, उ बढ़तई नाहीं ने, पानी पउबे न करे, बाढ़े कहाँ से? का करी यार, इंजन दुई तीन दाई सार बनवाए, लेकिन बिगड़ बिगड़ जात, हमहू समझ नाहीं पावत है, कौनो उपाय करइन परे भाई। अरे सरपंच, मान ला इंजन से कितना भरबा, जौन इंजन से भरी जात है, जानत हा, उ निचोई पनिया रह जात, ऊपर से जौन बरसत, उ दूसर बात रहत है। हाँ, सही है। कहो दौलत राम, तोहार का परेशानी बे? अरे सरपंच, हम कहत ही, पनिया त हमरो खेतवा में नाहीं बरसत बा, इंजन के पानी भरत है, तब ओसी कुछ मतलब नाहीं निकलत बा। बदरी के पानी का जनी कब बरसे? जाना सरपंच, कौनो उपाय करता, कौनो उपाय करता, रच के जान भगवान दया होते बरसते रच के, कम से कम किसाने के कुछ होई जाते। काहे के मतलब आए तीनों जने के एक्कई मैटर बा, ने? कहाँ तीन जने ही, दुई जने ही। अच्छा, अच्छा, हाँ, दोनों जने के एक्कई हमका लागत लगाए आज चश्मा, तो चार जने दिखाते हैं। हम तो दुई जने ही। राजू, आज पूरी बनी रही, ज्यादा खाई ली है। अच्छा। इन आते। हम सोची तहार चश्मा लगाया, चार जने दिखा दे। चला, आगे बोला। जानत हा? चला, कौनो दिक्कत नहीं, तू सब जा अपने घरे, हम एकर कौनो उपाय करते ही। हाँ सरपंच, काहे जानत हा, बहुत दिक्कत होई बा, इतना पैसा खर्चा के हम सब खाद गोबर इतना डाए है, यूरिया पोटास डाई सब डाए है, हमार सब कुल बर्बाद हुई है। नहीं, नहीं, कौनो व्यवस्था करी थे, देखी तो पानी वाला व्यवस्था करे के परबई करे। हाँ। जा, जा, तू सब जा, जा। चलो ठीक बा सरपंच, उपाय कौनो लगावा। हाँ, ठीक बा, जा। चलता ही सरपंच। हाँ, बात पानी वाली परेशानी ज्यादा बा जरूर, गाँव में हर जगह ही दिक्कत पानी वाली। कौनो दिमाग, ओ, आइडिया दिमाग में आइ गए। कैसे न बरसिहैं, अब बरसिहैं, ओ न बरसिहैं, ओकर माई दादा बरसिहैं, बरसिहैं जरूर। देखा, व्यवस्था कइ देते हैं उनको भी हम। अब तो काटिन ले ही, अब एके झाड़ छोड़ के एमे लग्गा बान्हब, तब काम बनी अब। खोच देई सारे, बरसबा कैसे? क्यों रे? बरसबा किस तरह पदे? बहुत ज्यादा बरस। अरे, बरसैया, बरसैया। बरसा, बरसा भगवान, यही सब चाहते ही रहेन, यही हमहू चाहत रहे। हमार आइडिया काम का ही है, बहुत बढ़िया दिमाग लगाइ दिन, पानी बरसा, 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 बरसा। इतना तेज पानी बरस देहेस, लागत धान ओन एकदम बुड़ि गए होए, बुड़ि गए होए। सरपंच के दिमाग काम कइ देहेस। चली देखी, धान ओन एकदम बुड़ी होए, चली देखी। अरे, पानी बरस देस का? ओहो, बहुत सही, बहुत सही काम भब, पानी बरस देस। हमका लागत बा सरपंच दिमाग काम कइ देस। पानी इतना लाग बा, हमका लागत धनवा में पानी खूब लाग होए। चली देखी तो, दुअरवा बहुत पानी लग बा, ज्यादा बरस देहन का? रुका, चली देखी धान तो। का हो दौलत राम? का हो कन्हई राम? कहो यार, खूब पानी बरस देत बाटे। और का, देखत है एकदम पूरा भरि गया बा। हाँ राजू, देखत है ना, दुअरवा उअरवा खूब बूड़ा बाटे। और का? का धनवा में पानी लागब कि नाहीं? अरे उहे देखा जात रहे। चली चला, मऊ उहे देखे चला, चलते। चला। चला, धनवा देख लेई। का बा? हाँ। कहो कन्हई राम। हाँ दौलत राम। देखत हा भोलक धनवा ही नाहीं दिखात बा। वही तो यार, हमहू देखत है, आपन से धनवा का जानी बचब कि बहि नाहीं गे। वही तो। इनकर देखत है धनवा रच्चो ना दिखात बाटे। एकदम धाने बराबर पानी आइ गे बा। एक काम कर, चला आपन से देखी, बा कि नाहीं बहि गई। आओ देखी, आओ। चला। कहो दौलत राम। हाँ हो कन्हई राम। देखत है तोरे के हम चपाचप पानी लाग बा। देखत है एकदम आधे आध बूड़ गए बा। अरे हमार छोट छोट रहन, हमार का जानी बा कि नाहीं, बहि नाहीं गे। अरे हमार तो एकदम बूड़ी जैसे अब कुल फूट गया है। लेकिन जानता बहुत सही पानी लग, ऐसे पानी लग रहा है ना, बहुत सही बात है। और का? अब तारे के तो फुटू गए। देखा, हाँ, एक दिन में कुल फूट गए जब। और देखा, इन जने पानी जैसे सारा देखियो, ओधता ही नहीं आ रही। आओ देखिए हमारा वाला, आओ देखिए हमारा वाला, चला। आओ। जानता हो कन्हई राम? हाँ। देखा था पूरा कोनवा तक पनिये लग बाटे एकदम। हाँ यार, तोहरे के पानी खूब लाग बा। आवा देखी हमार, आवा, देखी। आवा। अरे यार, बहुत पानी लग बाटे। देखत है। अरे दौलत राम। हाँ हो कन्हई राम। देखा था हमार धनवा के पता ही नाहीं कहाँ गायब होइ गई बा। अरे कन्हई राम, का पता लागे है, इतना देता ता धनवा ही रही हुई बराबर पानी आइ गए बा, कहा था पता ही नहीं हाँ, सही कहा था। और ये बात रहा ना, देखा रहा, चला दिखा दे। हाँ, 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 दिखा दे। एरिया एकदम नीन नहीं रहन, एकदम तो ना दिखात बे एरिया। एरिया तो एकदम संटा है साहब को लेकिन कौन दिक्कत ना है, अब हमार फूट गया, लागत बा फूट गया है। हाँ, फूट गया है। सही बात है, अब कौन दिक्कत ना है। एक काम करा, चला और आगे देखिए, अपन एक खेतो देख ले। अब का, चला वो देख ले, यहीं हाँ, आगे। ये पानी सही लागत, जानता है? हाँ, हाँ। अब कौन दिक्कत ना है, अब आगे। अरे, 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 कन्हई राम, देखा था यार, मेड़वा एकदम बहि गया बा राजू तोहार यार। अरे दौलत राम, ई तो अनर्थ होइ गया। अरे राम, वो हमार खेतवा पूरा बहि गया। ले। वो तो खेतवा सही रहा, नहीं तो पूरा बहि गया सरवा पिलिया में। देखा था कुल, हाँ, बहि गया बा पिलिया में। अरे धनवा उनवा देखा था एकदम बहि गया। अरे राम, ओ, ई तो बहुत ज्यादा गड़बड़ हुई। अरे राम हो, अब का होए? एक ओर बचा, एक ओर बहि गए। और का यार, पूरा यार कन्हई राम एकदम देखत है यार, पेड़वा बच गई ना, पेड़वा गिर परा हो। जना का पेड़वा बच गई ना, तो धनवा गिर जाता ही नहीं और खराब हो जाता है। का? बतावा, पूरा सरवा बहि गई। इतना कितना पानी बरस गए जो बहि गई। वही तो। हमका लागत बा रतिया में खूब चाप के पानी बरसा। हाँ हो। तबई बहि गई। लेकिन तहार सही बात है, हमार एरी बहि गई। अरे हमार ऊंचे खाले ना रे, हमार दादा ना बराबर से एकदम करवाए रहन ओका, बराबर से। हाँ, तहार बराबर, हमार ऊंच खाल बटबे की, एरी बहि गई। अब का करबा, जौन होई गई, होई गई, छोड़ा चला। और चला आगे देखी दी। हाँ। चला देखी आगे, आवा। कहो दौलत राम। हाँ हो कन्हई राम। यार, इतना पानी लग देखता ठेहुनो तक बराबर। देखत है एकदम साला। चला देखी आपन से रास्तो बचावा कि नहीं, बही ना आएगी। आवा, आवा, आवा। चला। दौलत राम। हाँ हो, तोरो कन्हई राम। खेतवा में देखत है बूड़ी के बाटे। अरे राजू, देखत है, एमे शिव बबूर दूठ गिरी के बाटे। अरे तहार धनवा तो एकदम खराब होइ गई, देखता पेड़ गिरी। हाँ, वही तो। देखा था, धानवा में ना देखा था, एक तो पेड़ गिर गया था, ज्यादा खराब होइ गए। हाँ, सही कहा था हो। पानी ज्यादा लग गवा। बहुत पानी लग गवा लेकिन राजू। दिक्कत ना है, अबकी फूट जाए धान, जानता है। हाँ, हाँ। अरे दौलत राम, अरे देखा, अरे राम राम हो। अरे राम हो। रास्तवा आपन से एक देखता बहि गया। अरे अब कैसे चल जाए वह पार, बाजार हाट कैसे हो? अरे राम हो, इतना बहे तो बहात बाटई, कैसे वहीं पार चल जाए? पूरा जवानी के बनी चोनी रही हुआ उबाई गया यार। अरे कुल छोड़ा, चाय पानी कैसे, बाजार हाट साग सब्जी कैसे लई आई जाए? देखता हा पूरा बहि गया। अरे अब का होए? अब कैसे का होए? अरे राम हो। अरे भगवान, इतना चाँप बरस दिया, इतना बरस दिया, हमार सब रास्तो ही बहाई दिया पूरा। मान ला धाने में पानी लग रहन, ठीक रहन, लेकिन रास्ता ही पूरा बही गया हमार सब के। अरे कन्हई राम, जब रास्तो ही बही गया कि आगे चलबत का जनी का का बही होए ओरी। अरे दौलत राम, कम से कम रास्तवा रहते सही ने, आपन से एक साग सब्जी बाजार हाट होते ही। और का? अब बतावा कैसे चल जाए वहीं पार? हाँ। अब पानी का जनी कब सुखाए? अपने ओरी केतना दुकान उकान नाई बाटे इधर। हमका लागत बा, ई जौन पुला बन रहा है, हमका लागत बा, ई पुला सही। हाँ, पुला सही पूरा बही गए। पानी एकदम झारम झार आई होए, बही गए होए पूरा। अपनो से सरपंच से कहे, सरपंच का जनी कौन नियम लगाएन कि इतना बरस दे, पूरा बतावा रास्ता ही बही गई। एक काम करा, चला अब सरपंच के लगे, अब भाई हमसे समझ में आए और कैसे का होए। और का? एक काम करा, चला सरपंच के लगे तो। चला, चला, चला। बतावा रास्ता ही गायब होई गया। हाँ। चला, आओ जल्दी। क्या दिखात ना आई फिर। सरपंच, सरपंच, सरपंच। का हो, का भई, का? अरे, अनर्थ होई गए। अरे, का हो? अरे, कहा तही ने धनो धनो जो नहीं कुल बुड़ी की बात है यार, कुल कट कुट गए बा। अरे सरपंच, कौन लगाया तू जुगाड़ कि हमार से पूरा धनवा के काय होए कि धनवा बहि गेलै कि पूरा? अरे राम हो। सरपंच, जवन हमार से रास्ता जाए वाला नहीं रहे ना, वो बहि गए, पूरा हमार से जौन रास्ता बना रहन जानता, पुलिये सही तो एकदम बहि गई। अब बतावा कैसे हमसे बाजार हाट कैसे जात, साग सब्जी कैसे लेबई देबई, पूरा हमार से बहि गई। अरे राजू, हियाँ हम सोचत रहे कि रचरवा पानी बरस दे, अब हमका का पता, हमका भाई बरसे में खुशी बाटे, बरसे चाहे जितना बरसे, एका हम बहरे अबे तक देखबे नहीं कीन जाए के। कवन नियम लगाया जौन इतना बरसन, इतना बरसन पूरा गाँव बहि गई? कुछ न नियम लगाए रहे, जवन तू सब कहे रहे, इतना परेशान रहा हा, तो हम कहे कौनो उपाय होई पाए न, ते लग्गा बनाए हुए गए भगवान गाड़ी में धर खोस दीन हुए। अरे खोस बरस देन इतना? अरे भगवान गाड़िया में लग गए, खोस दीन लागेन छाट, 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 छाट। ओहो, बरस। लागत में जितना पानी पूरा रखे रहे ना, पूरा मूत गए ना हमका लागत। लागत झिल्ली फाट गई, पूरा पानी गिर गई। अब जवन भाई, जब उनकर पूरा पानी खत्म होए तभी बंद होई। लेकिन ज्यादा बरस देत जानता आप सरपंच, इतना बरस देत हद से ज्यादा, जैसे अपन से के जमाना में पहली बार बारिश भा बाटे ये। अरे कौनो दिक्कत नहीं, बह बिलाई के बने, जौन बह बिलाई के हो रास्ता फास्ता, जाए प्रधान से कह के वो बनवाई देबई। और सरपंच सुना, जौन एकर खल वाली खेतवा ना आई रहे, पूरा इतना तेज बही ने मारत, पूरा, पूरा सरपंच जानता, हमार धनवा जौन फुटा रहा ना, उ बही के पीली में पार चला गया, बही के। अरे भाई, नुकसान तो भवाई की ना, फायदा एक ओरी अब हम सोचे कि इतना खाद गोबर डाले रहे, हम कहे कुछ हो जाए, हो जाए, हाँ, हमार पूरा बही गई। बतावा। थोड़ बहुत अब नुकसान भवा, अब का किहे जाए, चला माला सुखाई जाए तब सही हो जाए। तो ठीक बा? थोड़ बहुत ना सरपंच, बहुत हो गया। और सरपंच सुनत है, कहा था जौन हमार ओरी खेतवा ना रे, ओ रोडिये करिए। हाँ, हाँ। और ओमे साला दो टेंट से बबूर ओमे गिर गया। अरे तो बबुर गिर के को लकड़ी काट के उठाई ले, लकड़ी के काम करे। अरे धनवा जौन कुल खराब होइ गई। जाना सरपंच, हमरे घर पे एक न जानता है नीम रही, निमिया ऐसे फाट गई ना, एकदम फाट के जाए कि हमार पतरवा एकदम मार टूटी। एक काम करा, आज के बाद अब ऐसन गलती करबे नहीं करब और इतना तो आज बातों न सुनबे। अब बात सुने गए भगवान गाड़ी में खोस दिन लग गए, कहीं लागन बरसे बहुत नुकसान कर दिया। हम सोचे थोड़ बहुत जैसे बरसत रहन वैसे बरसत रहन ठीक रहन, ना तो इतना चाप बरस रहन कि एकदम पूरा धान ही बह गई। बतावा। चला ठीक बा, रास्ता फास्ता जौन गड़बड़ान हो जाए बनवाई देबे कही के प्रधान से, कौनो दिक्कत नहीं ने। अब तू सब जा अपने घरे, हमका परेशान जिन करा। चला ठीक बा सरपंच, जौन अब तू के ये करबे कि ये, चला देखा जौन होए। चला भैया दौलत। अब कैसे कैसे साग सब्जी ला? अरे जाए देखिए, हम मेड़ ओड़ बांधी ने, हमारा कुल पानी निकल जाए। ठीक जा सरपंच।